जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ यह प्रकार से बा। कार छह लड़िकन के रौंदेस, दुइ के मौत। आगरा में स्कूल बस के इंतजार करत रहन लड़िके, चार लड़िकन के हालत गंभीर। उत्तर प्रदेश में निकाय चुनाव वोटिंग, गाजियाबाद में भाजपा विधायक कहेन दिल्ली की महिला के बुर्का पहिन के कराई जात रही फर्जी वोटिंग। कानपुर में प्रत्याशी पति के गोली मारेन। माफिया ब्रजेश सिंह पे 41 केस, कौनो दोषी ना है। मुख्तार के हत्या बिना 6 करोड़ के सुपारी देहन, जेल में रहि के एमएलसी बनेन, आज मोस्ट वांटेड लिस्ट में शामिल। वोटिंग से ठीक पहले कानपुर में निर्दलीय प्रत्याशी पति के मार उठी गोली। कानपुर में स्कूटी सवार बदमाश घटना के देहन अंजाम, बाएं कंधे में लाग गोली, हालत गंभीर। जालौन में तेज रफ्तार स्लीपर बस हाईवे पलटी, एक के मौत, 35 से अधिक जने घायल। गाजियाबाद में वोटिंग शुरू, 9 बजे तक 8.50 प्रतिशत मतदान। मंत्री वीके सिंह डालेन वोट, मेयर के 12 प्रत्याशी मैदान में। बरेली में अशोका फोम के फैक्ट्री में भीषण आग, चार के जल के मौत, चार कर्मचारी झुलसेन, लापता मजदूर के परिजनन किहेन हंगामा। कानपुर में 9 बजे तक 8.37 प्रतिशत मतदान, नगर निगम 5.83 प्रतिशत और घाटमपुर में 10 प्रतिशत पड़ा वोट, कई सेंटरन पे ईवीएम बा खराब। कानपुर में लोहा व्यापारी गोली मार के हत्या, तीन बदमाश 7 लाख रुपया लूटेन, विधानसभा अध्यक्ष पुलिस के देहन 48 घंटा का अल्टीमेटम। श्री कृष्ण जन्मस्थान शाही ईदगाह केस, आज कोर्ट में छह मामलन में होए सुनवाई, पक्षकार रखिहैं आपन पक्ष। मुस्लिम धर्म में पति के इंतकाल के बाद 40 महीना 10 दिन तक घर से बाहर ना निकलती मुस्लिम महिला, यह पूरी प्रक्रिया के इद्दत कहे जात है। चर्चा के विषय बना बा प्रयागराज में कि का अतीक के मर्डर के बाद उनकर पत्नी शाइस्ता इद्दत पूर कर पइहैं। मेरठ में निकाय चुनाव के मतदान शुरू, चार मतदान केंद्र पे ईवीएम खराब, वापस घर लौटत अहा मतदाता। अलीगढ़ में निकाय चुनाव के मतदान शुरू, समय से पहले केंद्र के बाहर पहुंचन मतदाता, शहर सहित 18 नगर निकाय में शुरू भय मतदान। बरेली में निकाय चुनाव के मतदान शुरू, बूथ के बाहर लंबी लाइन, 13.3 लाख मतदाता आज डलिहैं वोट। शाहजहांपुर में वित्त मंत्री सुरेश खन्ना जाइके डालेन अपने बूथ पे अपन वोट, कहेन विकास के सबसे बड़ा मुद्दा बनाए बा भाजपा अपन मुद्दा। प्रताप इंक्लेव स्थित बूथ पे किहेन जाइके मतदान। पाकिस्तान में हिंसा, झांसी में पाकिस्तानियन के रिश्तेदार रहे वालेन के चिंता। लईका बेगम कहिन, महंगाई के बाद अब गृह युद्ध जैसन हालात होइक बा, लोगन के सलामती बिना दुआ करत हई। अमरोहा में शादी समारोह में तमंचा लहरावे वाले युवक के पुलिस कै लिहे बा गिरफ्तार। 4 महीने पुराना रहा वीडियो वायरल होए के बाद पुलिस लिहेस एक्शन। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। आपन व अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम। बहुत बहुत।